जतनाई देखे दखिनहिया का सुलगत ही, वतनाई, अतनाई दखिनहिया बिटिया दुलारत ही। चल लड़िका पैदा करत है, तकरे त अतना घमंड नाई होत रे ललकी, जतना दखिनहिया के घमंड होइ गया। लेकिन त बतिया इहौ सही है, ना आगे नाथ ना पाछे पगहा, अपने मन का होइ गई, चाहे घमंड करे, चाहे यदि सही रहे, चाहे। अब देखा, हमरन लोग के साथे रहत रही, हमरन का ना देखा, त इनके चैन नाहीं रहत रहा। अब बोलत राजी नाहीं ही। ना रे हमार बिटिया, ना रे, ना रे। जैसे सोचले रहनी वैसे बिटिया मोर बाटी, साँवर न गोर बाटी हो। हाँ, जैसे सोचले रहनी वैसे बिटिया मोर बाटी, साँवर न गोर बाटी हो। थोड़े छरहर पातर, थोड़े थोड़े मोट बाटी, साँवर न गोर बाटी हो। दखिनहिया, ओ दखिनहिया। हाँ, का बा अम्मा? हम ई कही थी कि ई छोटकी बिटियवा कौने दिन का पैदा भई और कै बजे पैदा भई? हाँ, दिन तारीख कुल हमें बताओ तो, बताओ कायदे कहिया, भुलायु ना, गन्ना बन्ना गिनावे बाटे, गन्ना बन्ना एकर। ई का कहत हू अम्मा, गन्ना बन्ना? ई गन्ना बन्ना त जब शादी ब्याह तय होत है, तब लड़की लड़का के कुंडली मिलाए जात है, गन्ना बन्ना। ई का कहत हू, कुछ समझ में हमरे नाहीं आवा। समझ गई, समझ गई, तब कहत ही हमरे समझ में नाहीं आवा। यह देखी है, यह देख है, कितना सुंदर शोभायमान लड़का बाटे, हमरे सखी का नाती हुए है, त यही सखी के नाती से अपने नतिनी के हम बियाह तय करबे। हाँ? पंडित बलायन है, अ तय का करबे? यही लागे दिन दशा धई का शादी कर देब दोनों जन के शादी। हे अम्मा, तहार दिमाग तो ठिकाने भा ना? हाँ? शादी बियाह कने गुड्डा गुड़िया खेल थोड़ी ना हुआ। अबहीं झीन का बिटिया हमारी ब्या। इतने छोट के बिटिया का के शादी बियाह करत है भला? ए दुलहिन, एक तो कौने भरम मा भुलान बाटे, काहे ना शादी बियाह होत है? अब जुग जमाना बदल गवा, न कनिया लेके भांवर घूमत रहे हैं, छोटे लड़कन के शादी बियाह हो ही जात रहा। अरे दुलहिन हो, हम वक्तान बाटन कि हमरे जीता भैया कन मेर हमरे नतिया का सदिया होइ जाए। त हमरे नतिया का सदिया हुआ त हम नतहिया देख लीत, तब वही लागे चैन से मरीत। तहरे दोनों जनी के सोच इतना गलत, इतना घटिया है कि जौने के जवाब नहीं। बताओ, झीन भरे के बिटिया हमार, हम शादी कर दी, ऐसा नहीं हो सकत। कहो बनवारी कम्मा, ये हमार बेइज्जती करावे हमें लेके आयु है? घुघुटहिया, तू तो सारा दिन सगर दिन घर मा रहत हो, बहिरे का तो तुहका खोज खबर नाई बाटे। आ? तहार कहाँ कुछ भी ना होई, मलकिन तू बाटू कि हम बाटन, जौन हम कहब तवन भर होई। ए बिटिया के शादी करे का है तो करे का है। यक्कै बाप होते तो हमें कुछ भी करे के जरूरत नाई रहा। अब वो नाई हिन तो सारी जिम्मेदारी हमार है। तो हमहू जल्दी बल्दी में यहाँ शादी ब्याह निपटाई दी, जने निश्चिंत हो जाई। के जाने कहिया हमहू मर मुराई जाई। तो तोहरे लोग के मरे खातिर हम का करी, झीन भरे के अपने बिटिया के शादी कर दी? ना, ना, ऐसा ना हो सकत। दुई बिटिया और हिन हमरे बड़वार, पढ़ लिख लिए हैं, कुछ बन जाइए। जब उनके दोनों जने के शादी निपटाई देब, तब उनके बड़ी हुई हैं, तब इनका शादी करब। पढ़ाइब लिखाइब, कुछ बनाइब तीनों जनी का, ओकरे बाद शादी ब्याह के बारे में सोचब। तय निहायते के घक्खी बाटे, आ? पढ़ाइहैं लिखाइहैं, दुई जनी का पढ़ावत हू, पढ़ावत हू, बड़े कायदे का जानित है। जात ही न हुआ स्कूल में यहाँ लड़कन के साथे गबडी गबडी खेलत ही। हाँ, तो स्कूल हुआ अम्मा, एमा कौन बुराई है? कुल स्कूल में 1-2 घंटा का खेल होत है। मम्मी, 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 गोविंदा का लड़का मारे ना। ए मोरी मैया, का बा बिटिया? का बा, दोनों जन काहे रोवत हियो? हाँ मम्मी, कहे त बाटे, विधायक के लड़के जे छगड़िया चरा, वो थे तहरन का रोआवे, तका तहरा दोनों जनी रोआओ। तहरा दोनों जनी कोनो लड़कन से कम नाई हो, कोनो बेटौनन से कम नाई हो। चल रे दीदिया, जे मारे तो कब दोनों जनी मार के आवा जाई। देखा तो हो जीजी, बिटियन का दाई दबोट के रखे के चाही। ये देखा दखिनैया का, कैसे मन बढ़ाए ही। भोगिहैं, भोगिहैं, पछतइहैं अपना, मन बढ़वा बिटियन का बनाए ही। का रे हे दखिनहिया, ये हमारे बिटिया का मूड़े पे चढ़ाइब ठीक नाई है। अरे हम का करी, जो हमारी जिम्मेदारी होत ना, अब लिख शादी ब्याह कइके इन्हें दोनों जने का पठाई देत, संताप ना रहत देखे का कि रोवत हवे, क्यों मारा है। हमरे बिटियवन से तुहें एलर्जी काहे बाटे बूढ़ा? आय, बहुत करबो, खाए के ना देबो, अपने घर में रहे के ना देबो, लेकिन जौन हम सोचन तन मेर अपने बिटियन का बनाए के हम छोड़ब। लेके जाइत है, पढ़ाइब लिखाइब, हाँ, तीनों जन का। और शादी ब्याह के बारे में ना सोचो, हम ले जाइत है बिटियन का, करो जैसे जेकर शादी करे के हुए। कहो दखिनहा, तू अपने बिटियन का बहुत बढ़ाए हो, बहुत बढ़ाए हो ना? तहार बिटिया देखो, हमरे बेटवा के मारिन है, हमरे भाई के बेटवा के मारिन है, ई तो उतीरा नाहीं ठीक हुए ना? काहे नाहीं ठीक हुए? काहे नाहीं ठीक हुए? तोरन के लड़के हमरे बिटियन का मारा थी, तो हमार बिटिया कब तक सहिहैं? हमहू कह दिहन है, हमारी बिटिया ना हमार शेरनी हुआ, शेरनी। हमहू कहन है कि जे तहरन का मारे, तेका मारो, और जे तहरन का रुआवे, तेका रुआओ। हमारे ने तन मरवे के ने, हमरन का पकड़ पकड़ के गिर्राए ने, कबा गिर्राए ने। तहार बिटिया बहुत उजड्ड होइ गई है। कंट्रोल करो अपने बिटियन पर, कंट्रोल करो, नहीं तो बहुत पछताबू एक दिन। यतना बिटियन का बढ़ावा नाहीं देक चाही, जानो? बिटिया ही तहरे लड़कन के साथे साथे खेलत ही। हाँ, लड़का और लड़की महिया कोनो फर्क नहीं रखे हो, एह मेर का किहे हो, पछताबू कह दीत है। का फर्क करी, का फर्क करी हम बिटिया बेटवा महिया? जब हमरे बिटिया बाटी, हमें कुछ फर्क नाहीं देखात है। जौन काम लड़के करत है, उतना काम बिटिया करत ही। बिटिया कोनो लड़कन से कम नाहीं है। ई त तहार भरम है कि लड़कन के बराबरी बिटिया कर सकत ही। ई बताओ, बीच बाजार में लड़के कपड़ा उतार सकत हैं, बिटिया उतार सकत हिन? ओ ज्ञानी बाबा, ज्यादा हमरे गाँव ज्ञान न बघारो। बिटिया ऐसन कुछ काम कर सकत हिन जौन मर्दे नाहीं कर सकते। औरत एक जिंदगी का जन्म दे सकत हिन, आदमियो दे सकत हैं? जन्म दियो बिटिया चाहे बेटवा कहिया, जन्म दियो के जने तो जानी। हे पापा, इन्हें दोनों जने का छेड़ा ना, पकड़ के खूब कुटैया करो, खूब कुटैया करो। ससुरा नाहीं का, हमें बला के लेके आओ, वैसे हमार बेइज्जती होइगा। चल ऐसे, चल भाग। केतना, केतना बिटियन का त बिगाड़े देते रे। एक मन बढ़ता है, एक मन बढ़े, दोनों बिटियन का अपने कह लेत हो। ए अम्मा, दुनिया कुछ भी कहे, हम्मे इतना विश्वास है कि हमार बिटिया कुछ भी गलत नाहीं करत ही, कुछ भी गलत नाहीं करत ही, मेहनत से पढ़ाई लिखाई करत ही। ऐसे पढ़ते पढ़त ना, पढ़ते पढ़त कौने दिन तेरे मुँह में करिखा पोत देहैं, कुल करिखा। बूढ़ा, तू अपने बिटियन का नीका सिखाए समझाए रहे हो, तब बस ससुरे में ठिकाना नाहीं लागत है एक दिन। भाग भाग नैहरे, भाग भाग नैहरे। ए मम्मी, ए मम्मी, देखा मम्मी, हमार दीदी स्कूल में इनाम पान है। अरे वाह, वाह हमार बिटिया रानी। मम्मी है, हम दौड़ में अव्वल आन त इनाम पान, आ दीदिया कबड्डी में जीत गई, तब बड़का इनाम पाई थी। आ मम्मी है, यह इनाम का असली हकदार तू ही बाटू, तू ही बाटू मम्मी। इतना हमरे लोग का मजबूत ना किए होते ना, तो आज हमरे लोग इनाम ना पाइत। अब पता है मम्मी, हम और इनाम पान है, हम फर्स्ट पास भएन है। अब वकील वाला पढ़ाई हम का पढ़ सकित है, वकालत कर सकित है मम्मी। वाह, वाह हमारे बिटिया रानी, शाबाश, शाबाश। ये हमारा बड़की जीजी, हमें लगता है दखिनहिया जवन कहत ही, तवन कइ ढारी, तवन एकर पूरा होइ जाई। जीजी हो, आज तक हमरे बेटौना कोई इनाम नाहीं कहियो, एक ठो टाफी बिस्कुट, एक ठो कलम नाहीं इनाम पाइन, आई कुल तो बड़ा बड़ा टाफी लेके आई हैं। टाफी? ई कवन टाफी हुए? टाफी होत है जौन खाए वाला, टाफी लावत है तो दो चार ठो वाला खाए के मिलत। ए बिटिया, अब टाइम बर्बाद ना करा, चला, चला पढ़ाई का तैयारी करो। भला टराई न बनाई है बिटियन का अपने। ए मम्मी, यह एक पेपर पेपर है खाली, बस ये एक पेपर दे दी, बस हम जान ले वकील बन गए। हे अम्मा! हाँ? अरे बिटिया, ई का? काहे के रोवत हो? कौन मुसीबत परा बहिनी? काहे के भाग गयो? कहूँ दमाद राम घर से निकाल तो नाहीं दीन? हे अम्मा, अब हमार गलती हुए चाहे ना हुए, वही कहनी ना, हम खुदे भाग्यान, खुदे भाग्यान अम्मा, ना भाग्यान ना, तो वैसे पकड़ के हमें जेल खाना में डाल देते, जेलिया में बंद कर देते। ई का भा बिटिया? अम्मा रे, एक दिन हम बूढ़ा से कहन कि हम्मा खाते काने मा के बनवाए दो, तब बूढ़ा नाय बनवाइन, नाय बनवाइन। बस हम बूढ़ा के कुल चीजें चराए लेन, कुल उठा लान चीजें अपने लगा धइ लेन। आ केउ नाय जान पाइन, सब हेरत रहिन, हेरत रहिन, नाय पाइन। हाँ। आ एक दिन तारे दामाद से कहन कि हम्मा खाते 5000 वाली साड़ी लाई दियो, बस नाई लाए, नाई लाए। कहिन हमरे पैसवे ना है, पैसवे ना है। बस 50,000 रुपया धरे रहे, बस उनका रुपया हम चराए लिहन। केउ नाई जान पावा, केउ नाई जान पावा, बस बकसवा में धरे रहन चिजिया पैसवा। त अम्मा हो एक दिन गए तहरे दमाद राम बकसवा खोलिन, त वही मा अम्मा के, मने हमरे सासू के चिजियो निकरा, आ 50,000 रुपया वो निकरा, त हम्मे सब जान गए कि चराइन, ये चट्टिन बाटिन। त अम्मा गइन बूढ़ा, आ कुल घर के बनाए गइन थाने पर हमरे नाव रिपोर्ट करावे। और कहत रहन कि तारे अम्मा के नाव रिपोर्ट करब। अरे रे हमारी माइया। हाँ अम्मा, वही से हम केहू बताएन नाई। अब भाग्यान, अब तोहरे नाव रिपोर्ट होई अम्मा, हमरे नाव, हम कहे हमरे अम्मा के नाव काहे रिपोर्ट करबो? तो सब कह रहन कि तोहरे अम्मा तो कुल सिखाइन, जौन आदतिया तोहरे अम्मा सिखाइन, वो आदतिया परा होई, वही मेर के करबू तो वही से अम्मा भाग्यान। अब पुलिसिया आवत होई, हमें न पइया के जाने यहाँ, तो हमारे, हम तो सचेत करे आना, संभर जा अम्मा, अब पुलिस आई है तो पकड़ के ले जाई, हम पकड़ के ले जाई है। हाय रे मोरी मैया, ई तू कहा कर डारियो बिटिया, कहा कर डारियो? कोनो चीज का जरूरत हुआ तो मांग लेते हो, चरावे लुकावे का कौन जरूरत रहा? आय? तू हाँ चरावे लुकावे तो कहियो नहीं सिखाए ना कि चोरी करो। ए अम्मा, जब भौजी लोग ना रही, तू सब ना रहे सब, तो तू ही तो कह रहे हो कि जब भौजी के निरमा में से निरमा चराए ला, सबुनवा ला लगाए ली, चराए का लगा ली, तब लग रहे धय आए। तो ऐसे ऐसे थोड़ा थोड़ा सीखी जान चरावे का। अब तू ही तो चरा चरा गहुआ दे तू चौरा कि ले जा बच्ची बिया चला, अब ले आओ कुछ खाए ले, अब भौजी लोग ना जान पावे, तो ऐसे थोड़ा थोड़ा हम अंजा ले जातन बेचे। बहुत बढ़िया, बूढ़ा हम्मे नसीहत देत रही, बिटियन का जैसे सिखाइबो, जैसे समझाइबो, मन बढ़ाए बिटियन का नाई ठीक हुआ। अब अपना का की, इनका बिटिया का की? हे अम्मा, हम्मा बचाए ले, बचाए ले अम्मा, हम जेल जाए से बहुत डराई थी, हम कैसे रह पाए जेलिया में? अच्छा बहिनी, तू जौन करम का आयु दादा, जौन करम का आयु, तो हमरे नाव रिपोर्ट कुल काहे करत हिन? हम का बिगाड़े हई? जाओ, जाओ तू जेल में जाओ, तू चक्की पीसो जाए के। के बचाई तुमका? के बचावे वाला है? ए अम्मा, मुकदमा चली, कुल हुई, दका दका हुई। हे अम्मा, वकील करे के परी, वकील। हाँ, ई बतिया त सही कहे। जब मुकदमा चली त वकील करे का परी। बाकी कवन ऐसे वकील करी कि समझदार हुए, और नीक से कुलिहा करे कि हमार जीत है जाए। ई है हमार नतिनिया, नतिनिया वकालत पढ़ी भवा, बस एका कागज पत्तर मिल जाए, बस यही का कइ लिया आपन वकील।